हे देखा मोरी बहिनी, अबहीं कलिया देखि के गयन है, चार पाँच ठो लटका रहने चवाई है पेड़वा में, आ यक्का ठो नाई बचा। कवन भतरा काटी आवत ही, कवन पुतवा काटी आवत ही कि हमार कटहरवा तोड़ के लइके चली जात ही। रहि जाए आज रखाइब बैठ के, देखत ही कि ये आवत है। चलित बाटे, चलित बाटे, पियड़ा चढ़ के बैठब। आज दिन भर ताड़ब कि के हमरे पियड़े महिकी तूरी के लई जात है। अजिया का पकड़ पायन न, राम जाने कहित है, ऊ कुटाई करब, ऊ कुटाई करब कि त्या दुबारा हमरे बगीचा में देखाई ना परी। हाँ, हाँ, ई जगह है बढ़िया हमरे तितलिया से मिले खातिर। चलो, यहाँ आराम से बैठित है, हवा बयार भी लागत है, ठंडा ठंडा मौसमो लागत बा, आराम से बैठा रहबो, दिक्कतो ना होई। देखी तितलिया आवत है कि ना। अरे मोरी बहिनी, ई झिनकुआ हियाँ का करे आ है? ई तितलिया फितिलिया किए हुए, किया का बोलावत है? भैया, अपने तितली खैती देखा, स्क्रीन टच वाला मोबाइल लाइन है, आज दे दिया। अब हमें बात करे में दिक्कत ना होई, रोज रोज बात करे में इतना दिक्कत होत रहा। अम्मा से बहाना कइके पैसा लिहन है, अब अम्मा दिहिन ही 7000 रुपया, तब गयन अपने तितली खैती मोबाइल लेके आयन है। आज हमार तितली मोबाइल पाए के एकदम खुश होइ जइहैं, खुश। अच्छा, दहिजरी के पुतऊ, यही खैती तू हमसे पैसवा लिहा रहा दहिजरी के पुतऊ। रात रे हमरे मोबाइल ना है अम्मा, हमें पैसा दे दे, हमरे मोबाइल ना है, बतुआए दिक्कत होत है। आ दिन भर मोबाइल चलाइब, गेम खेलब, वीडियो देखब, आ तू ये रंडिया मन खैती मोबाइल लिहा है। रुका, पहिले तहार और कारखाना देख ली, तब तुहें हम बताई। करा यार हन कुछ और, और पता कुछ और चलत बा हमें। टिलिल, टिलिल, टिलिल। हेलो। हाँ। अरे तितली, कब आइबू? कब से बैठ के तुहाँ अगुआरित बाटे कटहर बक पीड़वा क निचवा। जल्दी आ, सरप्राइज देख, सरप्राइज। जल्दी से आयो। हाँ। ठीक बाटे झिनकू, बस तैयार होइ गए, निकरते हई। का करी, अम्मा रही, अम्मी आई गई। वरना फुसला उसला कौने मेरे कहने बचाए थे, बगीचा घूमे तब आवे दिए। आओ, आओ। आई गई तितली, I love you जानू। I love you too. और बताओ, का हाल चाल बाटे? सब बढ़िया बाटे तितली, सब बढ़िया बा। आओ हमरे लगा बैठो। अब काव बैठी, बैठब ना झिनकू। कवन सरप्राइजिया लाए हो हमें, ई बताओ जल्दी से ती। नाई कहूँ अम्मा आई गई ना, पकड़ जावे तो बहुत बुराई होइ जाई। इहे तो तोरे ऊपर रिसिया लागत है, जब अइबू तब जल्दी आने रहबू। हाँ नहीं तो अम्मा आवत है, पप्पा आवत है, दादा आवत है, हमसे मिले कौनो टाइम है कि नाई है तोरे पास? इतना मोहाइत, इतना प्यार करी था, तू नौटंकी करत थी हमरे साथे। अरे ऐसन बात नाई है, जानत हो ना, अबे हमारे सब कुंवारी हन, कहूँ आए जाए नाई सकित। शादी बियाह होइ जात है तो बात अलग रहत है, छुट्टा साड़िया से घूमो। हाँ, चल आओ दियो, हम का लाए सरप्राइज, जल्दी दियो। दियो दहिजरी पुतऊ दियो, देखित बात हर कला हम दियो। चलो ठीक बा, कौनो बात नाई है, लियो, हम मोबाइलिया तोहे खैती लाए रहन। हेलो, मोबाइलिया लइ लियो। अब बात करे में अब दिक्कत तो ना होई ना? अब चाहे जब होई, जब मन कही फोन मिलाई दियो, साइलेंट कइ के धइ दियो, तार अम्मा पापा ना जान पइहैं। लाओ। अरे, इतना बड़ा मोबाइल हम कहाँ छुपाइब? कैसे रखब दादा? कहूँ हमरे अम्मा पापा जान गए तब का होई? अभी तहार जिम्मेदारी है, लइ जाओ। आओ, एक दाई गले मिल लियो, एक ठो पप्पी दे दियो, तब जाओ। I love you to जाने मन, I love you to. बिहवा तो हम तोहिस करब चाहे जवन होई जाए। अरे हमार करेजा, हमहू तोहिस बिहवा करब। अम्मा के अपने कौनो मेर पलझाई ली बस। दहिजरी पुतऊ, हम तार बियाह करब इनके साथे? हाँ, रंगरलिया मनावत हो दोनों जने, बियाह करब हम। गया दोनों जने गया। चलो घरे, अब तहार कचूमर काढ़ी थे हम। हाँ, चलो, चली उतरी, देखिए भाई, कौनो देखाई ना पड़े। अब भूख ही लागे बा। का जनी कवन भतार कटिया एक तूरी का लई जात है। अब बता, कब से हम बैठ के हियाँ ओकरी त बाई, ताड़ी त बाई कि कवन भतरा काटी, कवन पुतवा काटी, हमारे कटहरवा तूरी के लई जात है, कौनो ना देखाई पड़ी। अबे लागत बा जैसे जाब जैसे तुरिहैं। चला बहिनी, उतरी के चलित बा, अब यहाँ रखई बा। आज त दखिनहिया बड़की जीजी के कटहरे महिसी कम से कम चार पाँच कटहर तूरा जाए। हाँ, कल हियाँ ताड़ी के गयन, जब से हमरे दिमाग में लोटत है, दिमाग में कि कब यहाँ का कुल कटहर ही हम तूरी, तूर के ले जाए, आधा पसकुआई, आधा का ना है कच्चा सब्जी बनाए खाब, कुछ गाँव बंटवाई देब। ये बड़की जीजी ना अपने आप का बहुत हम बनती हैं। अब पता लागी कि इनके जब कटहर चोराए उठी। अच्छा, त तोहर ही दोनों तीनों जनी आवत हिया, हमार कटहरवा निर्बूत कई के लई जात हियो। आओ, आज अगुअरित रहनी है, अगुअरित रहने, उतर के जाते रहे, लेकिन बढ़िया मौका पाई गयू। चलो तूरा, आज ऊपर ही ना कूदेन तो कहू का रहा। अरे जीजी, उ मोटकी भैंसिया के अस्ते से ना समझे रहो। अरे कहूँ देख लीस ना तो ऊपरा कूदी तो दबाई जाबू दबाए। ज्यादा जीजी ना हल्के में ना लियाओ, चुपाई मारी हारी से तूरा और भागी चलो यहाँ से। अरे बकललऊ, जब वो मोटका भैंसिया जान पइहैं तब ना, जब जान पइहैं तब ना ऊपरा कूदिहैं। पता नहीं का करत होइहैं, पसरी परी होइहैं घरे। आ हियाँ हमरे सब तौली तूर तारी के लइके अपने घरे होइ जाओ जी रवाना। पसरी नाई परी हन, हर जइया उलग पसरी नाई परी हन। आवा त आज रखौते हन, आज त तहन के किचकिलिया हम काढ़ब। ए भौजी, ज्यादा देर ना करौ, खड़ी होइके ताकौ ना, जब तुरही कहे त जल्दी से तुरौ। नाई बड़की भौजी के नाई जनतिउ तू, हाँ, वो ऐसन मौके पहुँचत हैं कि जहाँ सोचे ना रहे। हाँ जीजी, चंपा बहिनी सही कहत हैं। चलो, तू एक काम करा, तू हींचा, हम तुहे धक्कवा दीत बाय। अरे दखिनहिया तो टुटाटइ नाई बाय रे, जैसा बड़की जिज्जी बाटी भैंसियस, वैसन के पेड़वा का डौनियो कटहरवा भैंसियस बाटे, टूटतइ नाई। हाँफि गएन रे दखिनहिया, हाल तनिका तहूँ जंगरा लगाव रे। आ जीजी, हम तुहे संभारे हई तो कैसे हम जंगरा लगाई? कौनो मेर लगाओ जंगरा, टूटे नाई, भैंसिया आवत होई। और लगाओ जंगरा, और काहे मध्यमइ लगावत है, जोर से हींच। अरे दखिनहिया, हमें कहूँ बड़की जीजी का आवाज सुनात बाय रे, कहाँ है बड़की जीजी? लागत बाय आय त नाई गई। आ तुहू जीजी, तहार कनमा बड़ा तेज बाटे, हाली हाली तूर लियो, भाग जालो। हाँ, नहीं तो तुहू शैतान मनई नाव लेती। अरे हम तो तुहने के शैतान नजर आई थे, रुकी रहो, रुकी रहो। अरे मोरी बहिनी, ई त बड़की जीजी पेड़वा पर चढ़ी के बैठी दादा, ले पकड़ी गवा गए। अरे दादा रे दादा, अब का होई रे दखिनहिया? अब तो हमरे सब पकड़ी गवा गए। ले भई बवाल। रहि जाओ, रहि जाओ, हमार कटहरवा तूरा दूनो जनी, हम्मे उल्टा सीधा जवन मुँह से निकलत बा कहे चली जाती हो। हाँ, रहि जाओ, बिना तोहरन के ऊपर गिरे छुट्टी नाई है। गिरब दूनो जन का आज हम कचरी कचरी के मारा। अरे दखिनहिया भाग रे, भाग, नाई तो बड़की जीजी छोड़िहैं ना, कतना बात हमरे बोल गवा गए। अरे अब चंपा बहिनी भागो, भागो दादा, होई आग लागे। हाँ ललका जीजी भागो दादा भागो, इनका मार के खाई, नाई यही दबान परा रहा जाई हमरे से। रुका, रुका, काहे भागत है? रुका तो। आय मोटकी भैंसिया कहियो, रुका तो। अरे बहिनी भागो हो। अरे दखिनहिया भाग जल्दी से, पिछुआइल ही बड़की जीजी।